थोड़ा नून कम लागत है। का मंझली, तोही का नहीं लागत? नहीं बड़कई जिज्जी, हमका तो नहीं कम लागत है। मंगाई का छोटकी से नून? मंगाई लेवा, मंगाई ले, हमहू कम लागत है नून। देखा बुढ़ंचा को, अतनी ब्याह से खाए में जुटी, अतनी ब्याह से इनका नून नहीं कम लागे। जब हम कहें त इन्हों कम लागे, आधा खाना खाए भई तब। हमका खाए के बेरी ज्यादा गुस्सा न देवावा करा मोटकऊ। ये बड़कई जिज्जी, ये कह दे दो चार ठे मिर्ची और ले आई का, मिर्ची लागत हुए तो। और कुछ ले आई कहूँ कहिया कि फिर हमहू खाई। दाल वाल जैका लिए खा ले ले, चाउर तहिया निखार के धर दीना। नून ले आ जा दाली में, नमक कम किंचा भला या डारी लई। ले बच्ची, हमहू का कम लागत है नून। कहूँ का नून कम, कहूँ का मिर्चा कम, हमका का त खाए का नंबर नहीं आवत है। ये तनी दिया। पानी ले आए सबका एक एक लोटिया। देख्याव बहिनी, हमरी हमारी भूख लागी, पेट में चूहा कूदत है, चूहा। अब हियाँ खाए का नंबर नहीं आवत ई पंचन के मारे। हाँ बहिनी, घर में छोटो मनई बेकार है, बड़ा बने तो कम से कम पहिले खाए का तो मिलत है। हाँ? ले आ बच्ची, गटई मटका जात है जैसे भतौना। ले आ तो जौन है पानी पी। मटकाओ। का कहे वा, कुछु कहे का? नहीं बड़कई जिज्जी, हम कुछु नहीं कहन, जाई तो पानी लावे। जैसे करवो लागत है, ये मिर्ची खाई ली ना तउन। का जानी ये छोटकी पानी कहिया लाई। अरे बड़कई जिज्जी, वो का है, छोटकी पानी ले ली, ले नहीं ले तो हाली पी लियो। ला बच्ची पानी दे दे, वतनी देर से माँ पियास लागी। लिया पी लिया, ढकोल लिया सब जनी पानी, जाई थे नमक उलावे। देखियो बच्ची, देखियो बहिनी, सीधा हमरे मोहन में मारिस लोटिया फेंक के। देखियो बहिनी, यही बिटिया हमरे घर की पतोह है। वैसे बहिनी, मजा तो हमका खूब आगा अंदर है अंदर। हाँ बहिनी, छोटकी कब्बा कब्बा कमाल कर दिया, कमाल। सारी कसर बियाज निकाल लिया। का आवा दे घुघुट्टा हा, का आवा दे बताई थे निका हम। अब तो घुघुट्टा हा का हम बैठा ना दिया भाई, आवे भाई। अरे, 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 या का या कर दीस बे? अरे देखा, देखा पूरा नून है हमरे थरिया में यहाँ डारिए दिया। देखा, देखा बहिनी, देखा बहिनी, भैया बाबू लोग देखा, अनिया पूरा नून उठा के झोंक दीस मारे गुस्सा के हमारे दाली में यहाँ। अब बताओ, एकर टेसट बेकार होइगा कि नहीं बेकार होइगा बा? समझता नहीं बिल्कुल। ये छोटकी आज पगला वगला गए का? लिया, हा लिया बड़कई जिज्जी, लाई बुढ़ंचा तुमहू को लाई नमक। देखियो बहिनी, हमरे दाली में डारे के इरादा हवै। नहीं, नहीं, हमका ना चाही बहिनी नमक, हमका कुछु ना चाही। खाई ले अपन खाना पीना खा जा, हमका कुछ ना चाही। और कुछ चाहा तो बड़कई जिज्जी बहिनी बताई दियो, ले आई जाए, नहीं तो फिर हम जाई तो अपना खाए का निकाल रहे। आज इनका हम भतार काटो का, आज इनका हम खाए ना दिया। जाओ, जा दाल लेके आ जा दूसरी, हमका इमा सब नून झोंकी दियो, लेके आओ दाल, तब खाए बैठो। देखे बहिनी होरी, देखे, भलाई का जबाने नहीं, कहीं नून नहीं आ तो पूरा नूने झोंकी दिहिस। ई तनकी आही जेठानी देवरानी, ई तनकी आही मारे तियाहा के काना कर दिए। हाय दैया घरहियों मा बैरन देवरानी, हाय दैया घरहियों मा बैरन देवरानी, हाय दैया घरहियों मा बैरन देवरानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो। हाय दैया, हाय दैया, हौदी मा पारे देवरानी, हाय दैया, हौदी मा पारे देवरानी, हाय दैया, घरहियों मा बैरन देवरानी, हाय दैया, घरहियों मा बैरन देवरानी, हाय दैया, घरहियों मा बैरन देवरानी। अब आज इनका हम छोटका कहिया, आज हम बतौबा अच्छे से। हमरे दाली में पूरी दाल खराब करिन, जौन खाना खराब करिन, आज इनका हम नचनी नाच नचाए दई। ये भाता उठा के खा ले तो इनका समझ में आवे, फिर दौड़ाई इनका। आवे छोटका आज। ये छोटका, ये रुको, कहाँ का जातू दाली धरी के, कहाँ का जातू? जा चाउर ले आ जा, चाउर, चाउर खतम होइ गया, चाउर। जा भात लेके आ जा, भात खाबे। ठीक है बड़कई जिज्जी, जाए तो लेके आई था भात। देखा बहिनी, देखा भैया बाबू लोग कतना परेशान करे में लागी। का जानी मोटका आज पेट होई गा इनका कि बरैली कोट होई गा, का जानी कतना भारी लिया है। अब जा जल्दी, हमरे बड़े जोर से भूख लागी, तब आओ ना, जल्दी लेके आ भात। अरे बहिनी, मोटकियो बैलाई गा का छोटकी के साथ ही है? हमका तो आज दुन्हन के जैसे भूत परियाता चढ़ा है। हाँ बहिनी, वतनी देर से हम यही नौटंकी देखी था। हमका का करेगा मोटकऊ, चाहे जतना खान चुप्पे खाई अपन खाना, नहीं हमहू का ना दौड़ावे लागे कहूँ। का हवा बड़की, काहे खातिर वही का परेशान करे? अरे जौन लिए खोए लइ ले, अपन जौन है खाइ ले, वह बैठी के खाइ ले आराम से। काहे खातिर बार बार वही का दौड़ावत ही? बोली बुढ़ंचा, बोली। आज अब तुम, आज हमार गुस्सा देखिन लियो अच्छे से बुढ़ंचा तुमहू। आज हमार पारा होइगा हाई। आज दो तीन चार परी खून घटि गवा, घटि। जब से यह नोन डाल से हमारे थरिया में यहाँ। या, अरे सीधे साधे कहि देते कि हमका परेशान न करा, हमका खाना खाइ दियो, बड़ी भूख लागी रही तो। ई नोन डारे के हमरे थरिया में कौन जरूरत ही रहा, हैं? आज इनका हम छोटका कहिया न दौड़ाई लीन तौ। अरे त बड़काई जिज्जी, अब बहुत होइगा, बहुत। अतना परेशान कर लिया, बहुत आए, अब खाए पिए दिया अपन। ओहो, ओहो, बड़ी मरमैतिनी बनतू छोटकी के, बड़ी मरमैतिनी बनतू। जाओ, जाओ, तुम जौन जौन कही, जौन जौन करके आ जा, जाओ, जाओ। अरे चुप्पे खाइ ले बहिनी वरी, नहीं हमहू का दौरावे न लागे कहूँ। भर लियो, मटकी समेत लियो, पूरा बटुआ भर लियो। अउ कुछ लावे का बताई दियो, नहीं हम जाई, जाइत आज, हम जाइत आज, हियाँ ना खाबे खाना वाना तुम्हरे पंचन के साथ ही। जाइत हम बाहर, आज जाइत होटल में यहाँ खाए, होटल में। आज कलवा का बाप से पैसा मंगाइन बैंक में, हम जाए रहन होटल में यहाँ, जाए रहन हरचंदपुर में यहाँ, जौन दुकानें खुली नई नई होटल की, जाए रहन आज होटल में बैठ के खाबे खाना। खाओ, भरो तुम पंचे। हाँ? अरे बच्ची, या होटलिंग करे जाई तो छोटकी हमार बेइज्जती न करवाई। हमरे गाँव में एक्को मेहरिया बे होटल पर खाना खाए नहीं जाती। और यह मटकी के वजह से छोटकी बइलाई गए, मटकी बइलाई गए। अब जाई होटलिंग करे तो हमार का इज्जत रहि जाई? हाँ, अरे बड़काई जिज्जी, बटैया तो नीचे रखि दिया, मार टांगे बैठी है।